नहवा दे बाबू? हाँ, हाँ, नहवाओ। एकदम पक्का? हाँ, हाँ, नहवाओ। चला ठीक, नहवा देता ही। बाबू, का भा? ससुर। अरे राम। दोपहर होए के बाटे, ससुरे सोवा बाटेन ही। ख्याल ना बाटे, भैंसी गोरू के पानी पियाई देई, और न भूखी पियासी बाटेन ही। खेते में से आवा, पानी पियावा, उन्हन के चारा डावा, ससुर सोवा बाटेन ही। अरे रुका, देखी कहाँ हट गए ने सब। अरे राम। हे भगवान, चली भैंसन पानी पिया दे, पियासी हुई। अरे राम हो, भैंसिया कहाँ गई? ए, ए पगलेटवा, ए निपोरी हे। का बाबू? का रे, इहाँ का होता है? एकदम पगलई है का, देखत नहीं है, सोवत ही। अरे ससुर, तो हमहू देखात बाटे सोवत हा, भैंसियन कहाँ गईन? किस भैंसियन कहाँ गईन? भैंसियन तोहार का छोरा के चले गईन का? कहाँ गईन? ओलरा बाटा तू ससुर, भैंस देखाता ही ना आइबे। भैंसिया कतौ गई ना, ठीक है, पगला ना, भैंसियन घर में बांधे बाटी। घर में बांधे आए है? तो? अरे बैल बुद्धि ससुर, मनई के सोवे जगह भैंस बांधे है और भैंसी की जगह तू सोवा बाटा है। हाँ, तो का भा, हियाँ बढ़िया से ठंडा लागत बा, फर्स्ट क्लास। अच्छा, हियाँ सोवत ही, और हुआँ जहाँ बनवाया करकट पतरक घर, ओमन गरमत बा, ठीक बा? अच्छा, गरमत बाटा ही है। हाँ। चल ठीक बा, बढ़िया के है बांधे है ना? हाँ, अब रोज जानते हैं, हाँ। हियाँ हम सोउब, और जौन भैंस है ना, हाँ। उन्हन पक्का घर में रही। हाँ, तो इहो एक बात सुन ले। हाँ, सुनावा। अब जानता है, तब हियाँ से कोर खाबे, और जौन भैंस बाटी ना खाना खाइहैं। हम कोर खाब? ए ससुर, जब कहा था, हाँ, भैंसी की जगह जब मनई घर आई है, और भैंसी की जगह तोहके खातिर बाटे है, तभी ना तू कोर खा, उन्हन खाना खाइहैं। अच्छा, बतावत है। का अच्छा बतावत है? कब उधर न करा यार बाबू, फालतू जानते हैं, मूड हमार खराब बा। हमारा मूड खराब है ससुर, अब मैं पीटे लागब तोहका हम। जा ले जाओ बांध, पहिया बांध भैंस। हम आओ मैं चीन्हे में ना बाबू, हाँ, ठीक बा? अरे ससुर, जवान लड़ाउबा तू, हैं? जवान लड़ाउबा हमसे? ठीक बा, जात ही। पगलेट कतहूँ के। जा ले जाओ भैंस बांध। बाबू निपोरी है ना, सोहम अपाड़ के बाटेन। हियाँ का हुई थे, भैंस सोचे बांध दे घरे में, और अपने सारी में बढ़िया सोई फर्स्ट क्लास। लेकिन अब का तने का बहरे लेके आवा। आओ, अब तू बढ़िया मजा नाई करे के हियाँ आई हो। जवान मूर्ख बेटवा हमरे कोखी में बैठा वाला ससुरो पैदा होई के बाटे है, एकदम उल्टा सीधा काम करत है ससुर रे। पगलेटाऊ, कान नहीं कैसे ससुरो पैदा होई हमरे घरे में। करे का रे, हटाए दे? हाँ बाबू, हटाए दे। कहाँ बांधे? ओका बांधे सारी में। चल ठीक बा ससुर, जौनी पगलाई करत है ना, कौनो दिन मारो ना, सारी पगलाई ना हिल जात तोहार। कहाँ हले? जहाँ हले चाहे ससुर, जहाँ हिले ना पता ही नहीं चले। फालतू बात ना करा, ठीक बा? जौन घर बनवाया, पतरा करकट के घर बनवाया, इतना गरमत है। तो बनवाया तो हो कमाए धमाई के। का बनवाए ले, बतावत है। और जौन देखा मुर्गा ना, एक मुर्गा हम कटवा देब। तो हाँ कटवा देब ससुर, अगर मुर्गा मरे छू देबा तू। हमार चार दोस्त उन्होंने नहीं, कब कटवा के खिया देब कुल के। हाँ, हम तोहका ना कटवा के ना पूरा गाँव में बंटवा देब ससुर, ज्यादा उल्टा सीधा बात करबा हमसे। मनई खा जात है। नहीं, नहीं खा जाता है, जैसे मुर्गो खाबा वैसे मनई खाइहैं। चला ठीक है, जौन घर देखा था एका ना, आज हम जेसीबी बोलवाओ, एका गिरवाई के अच्छे से लेंटर करावा। अरे ससुर, कमाए घरे बाटा है, जवन मनई देहे बाटे, हिम गुजर बसर करा अपन। अगर गिरवा के लेंटर ना करउबा ना, तो हम भियान जौन है भैंस फेर हम पक्का ही घरे में बांधब, और अपना वहीं सारी में सोउब। तो तोहका बांध देब जाके हम ना छता पे, वहीं सोउबा दोपहरिया में ससुर। चला ठीक है, हमका सोच फालतू बात ना करा था। ई बताओ ताई, वहाँ हागे मूते नाई बाटे है? भैंस हागे मूते नाई, ठीक हो, जा देख ले जा। हाँ, हम जाते देखत है, अभी बता देते हैं हम। जा देखा। हाँ। आहा। अरे चोरकटवा ससुरवा कहाँ बाटे, हगाए नाई बाटी है, यहाँ घरे भाग देहे बाटे भैंस। आ ससुर ने घरे के बनाए सार बनाए देहन, सारी घर बनाए देहन पगलेटा हुए। मूर्ख कतौ के ससुरवा एकदम मूर्ख ही बाटे, बैल बुद्धि रुका बतावत है इनका ससुर का हम। करे ए की रहवा है? हाँ, अब का भा? ए ससुर, कहाँ बाटे गोबर ना के हम केतना गोबर केहे बाटे, हो जा बहाओ का। अरे यार बाबू, यार मेरे यार बाबू, तुम यार, वरना हमका उनका सोवा दिया सारी में ना घरे में, अब कहाँ सोवा देबा यार? ससुर हम तोहार यार रही है, यार रही है ससुर, बाप ही तोहार हम। अब जाए छत पे सोई क्या? हाँ, जा छत पे सो ससुर। हुआँ घाम वाम सो, छत जरत होए। तो हऊ जल गया ससुर, करिए भुजट होई जा वहीं। तो भा का बतिया का भा? ओका जा फेंके आओ कहा तही है, का फेंकी? हमार गोबर जौन कहे बा। गोबर कह दिया बा? नहीं, नहीं कहे ससुर, आन्हर देखा नहीं है। अरे तू फेंक देता, छोट खो जाता। अरे ससुर जवान लड़क बा, ससुर मार लठिया नहीं मिलत, हमेशा कान नहीं कहाँ रहत है। देखा हम बाबू फेंकब फाकब ना, ठीक बा? बाप तैसे फेंकबा ना तो हमारे घर से निकल जा तू। घर तोहरे बाप का है, क्या निकल जाए? नहीं ससुर, तोहरे बाप का है ये। तो हमरे बाप का है। हाँ, तो हम तोहर बाप आई, हम कहते निकला जा, भाग यहाँ से। चला। भाग जा, भाग जा, हमारे घरे तोहर ठेकान नहीं बाटे, भाग यहाँ से। चला ठीक, जात है हम, हमार मूड सन के हम लौट जाओ फिर। अगर लौट जाओ, काटा तो होगा ससुर हम। बहुत हाँ मूड़ सनकत है हमेशा, पगलेट कतहूँ के। हे बाबू, हे बाबू। का हुआ है? छोटकऊ कहाँ गएन? छोटकऊ ले चपका बाटी हम ससुर के। अब बतउबे कहाँ गएन? हमें नहीं पता कहाँ गए हैं नो। तू जानत होबा कहाँ गए हैं? हम का करे जानी उनका ससुर के, दलदर के मूर्ख के। हम ना जानी कहाँ गए हैं। ठीक बा, हमार मूड़ जिन खसकावा। अरे हम मानत ही ना खसकावत ही तो बतउबो। हमें ना पता बा, कमो कौन लगा बाटे उससे तोहका। उनकर मेहरारू बुलाए सा। मेहरारू बुलाए सा, दुष्ट कतहूँ के। पागल है ससुर, हमें नहीं पता बाटे कहाँ गए हैं नो। हमसे जिन पूछा कहा। तोहका पता नहीं ने? नहीं। लागत तू कुछ की ना, तबे छोटकऊ देखात नहीं है। काव की नहीं है? तू कुछ बोले होबा। हाँ, तो उल्टा सीधा काम करी था, उनका पूजा करब हम, बोलब ना। अरे ट्रेन के तरह कट जाई ना, तो लेबे करबा, हाथ धोइ के बैठबा। ऐसे कैसे कट जाई हैं? तो जब कुछ बोलबा ना, वो भाग जाते हैं, सनकी में नहीं जा, हबे कहने। अच्छा रुक, देखा था ससुरवा के, कतौ चला नहीं जाए पटरिये पे पगला। जा, बुला के लावा जल्दी से। देखा ससुरवा, ससुरवा आइ बाटइ है, इहाँ गोबरा लगा सो बाटइ है, बैलो के करे गेन्हातौ नाइ बाटइ है। हे बैलवा, हे, हे। का बाबू? अरे ससुर, तोहका जगह ना कतौ सोए के आई है, गोबर में सोवई? तो का भा, गोबर में हमका ठंडा लागत है तो गोबर में सोई था हम। अरे ससुर, उहाँ सारी में सोया है, जहाँ भैंस पानी जाते हैं, हागे मूते हैं, और यहाँ है घूरे लगे सोवा है। तो हम कहते कि तू हमका घर से निकाल दिया ना, तो हमसे तोसे मतलब खत्म बा, ठीक बा? तू अपन काम कर, हम अपन काम करते ही। चल घरे तई बस। हम घरे ना जाब, ठीक बा? अब जब घरे से हमका निकाल दिया, तो हम घरे का करे जाई? ए ससुर, हमें पागल कुकुर नाय काटे बा, तोका बोला खातिर मुँह कताऊ के, तोहार मेहर बोलावत बाटइ है। हाँ, तोरे पागल कुकुर नाय काटे बा, तो तू जा घरे, ठीक बा? हमका सोवे दे, हटा। हमें काम नाय तोहार ससुर। तब के? तोहरे मेहरिये बोलावत बाटइ, जा देखा का बात है है। चला ठीक बा, मेहरिये बोलावत है। हाँ। हाँ। हाँ ससुर, तोहसे ने कौनो जिंदगी काम न कराई, पगलेट। चल घरे। तू खुदे पगलेट है, जब तू बाप पगलेट हो, लड़को पगलेट पैदा होए। जूते से मारब, कहते उल्टा सीधा बोलबे ते हमसे। चला ठीक बा। पगलेट के तो ससुर नहीं तो दलिद्दर। कहाँ चला गए, अबे तक अउबे ना आए किए, इतना जीव भी वाले बाटे ना, मन तो करते घर दुआर छोड़ के भाग जाई कहूँ। मन से अदू आए कि तूफानी। आ गया? हाँ, आ गया। काम बताओ, काम का हुआ है? एक बात बताओ तू हमें। हाँ। तू सही बना पागल हा, पैदाइशी पागल हा? हम पैदाइशी पागल ही। हाँ, लगबे करत है। हाँ। कहूँ ये सोई जाबा, कहूँ वहाँ सोई जाबा, जेकरे मन लगे चाहबा, ओकरे लगे सोई जाबा। हम कतहूँ जाए, कतहूँ आए, केहू के लगे सोई चाहे जागी, तोसे मतलब? हाँ, तो बियाह का करे कैले हा, ऊपर परे बरे? बियाह हम ना के, बियाह हमरे बाबू कराए हैं। बियाह हमरे बाबू कराए हैं। तो? तनी काम ना बतावा, काम। का चिल्लाता, बताओ तनी ना काम। हाँ, बोला। हाँ, बोला। काम के न काज के, दुश्मन अनाज के, तोहार खा पिए कुल डाँड़ बाटे, समझत सही। बोलबू? ले पैसा। का करे पैसा में, पैसा ना चाहे, पैसा काम नहीं हमारा। हाँ, पैसा तो वही ना देती हैं कि तू पैसा ले जा, जो ना गाँव में लकर लकर कर घरे घरे। हम तो वही बारे पैसा देते ही सब्जी लियावे का, ल्या। सब्जी लावे बा? हाँ। चला ठीक है, लेके आए। कहाँ से लाब सब्जी है? बाजार से लेबो, कहाँ से लेबो? अपने बाप के मुँह से का? नाही, सब्जी हमें मेरे खेतवा में मिलत है। खेतवा में कौन सब्जी मिलत है? अरे खेतवा में बोए नहीं सब्जी। हाँ, तू बतिये है, बच्चा है। चला ठीक, जाते लेके आए, ठीक बा, और कुछ? और कुछ नहीं, कायदे से जाना है, कुछ ताड़ा भिड़ी रस्ता में कैला। अरे ताड़ा भिड़ी, तोसी कमी ताड़ा भिड़ी करी, ठीक बा? हाँ, पगलेट आ, तोहार कौन भरोसा? बात जिनका ते चलत रास्ता देख लड़कियन से बतिया थी। हे देखा, और ऊपर लालछन जी लगाना, जैसे चाटा मारब ना, मुँह लाटा हो जाए। अच्छा, तू चाटा मारू, मार मुँह लाटा हो जाए, हम मारो ना जमीन चाटे लगबू, ठीक बा? हाँ, जा चढ़ता है, चटावा जमीन। चल ठीक बा, गाँव सब्जी का बोधन ना कर, जा अंदर। हाँ, जात ही अंदर। हाँ, अंदर जाओ, निकले ना बाहर, ठीक बा? जा हाँ, अंदर। ना निकलब। अरे? वहीं अंदर ही रहे। हे भगवान, हे प्रभु, जवन घाम ससुर लागल जाग बाटइ है, अबे मार्च अप्रैल चलत बाटइ है, अबे पूरी गर्मी पड़िन बाटइ है। पतोहू, ए पतोहू, हियाँ आवत आओ। सोई यहाँ का? अरे राम हो। का है बुढ़ऊ, सोई ना रहे, बार झारत रहे, आफत मचाया बारो झारे में। खाना लावा तो खाई ले। इतना जितो तार गन्हा तो हो रे उतारा रची के। तो का सूंघा तो हुआ ना कि बंद कह रहा ना? सूंघा तो जरूरी है का बहने को उतारा, पहले ना उतार पावत रहा का? तो धोए देवा करा। तार जूते तुम धोआ। नाही। बतावा तो हाँ। जा खाना लावा। खाना कहाँ से लाई? खाना ना बना बाबा। सोई अहू दोपहरी खाना ना बनाऊ? कहाँ से खाना बनाई? घर में कुछ बा बनावे वाला? सब्जी ना रही। सब्जी ना रहे, संझा के ना बताई पाऊ, ले आई होइत हम। हैं? का बताई संझा की? देखा ताई बाप बेटो जब देखा तब एक दूसरे में तड़ा भिड़ी करे रहत है, त हम तोही काऊ बताई देई कि घर में नून नाई न तेल नाई ना। बतावे के चाही ना, अब काऊ खाई हम, दोपहरिया होई के बा, हाँ? चिल्ला जिन, समझा? गा हैं सब्जी लिए ही बा हो। के गा हैं? तोहार बेटवा हमार मनसेधू और के? अरे ओका मूर्खो भेजे बैलवा के। त और केका भेजी, और के बाटे? उल्टा सीधा काम करा ससुरवा, का लेके आए हो? उनका भेजे ही नहीं, और के बाटे ही? हमें देहो तू पैसा, हम लाई होइत। देखा, हम बुढ़ऊ कम चिल्लावा करा, जौन बात होके प्यार से बोला करा बस। प्यार वाली बात बाटे हो? चूहा कूटत बाटे ही पेटे में, प्यार वाली बात बाटे है। खात रहबे एक टाठी बासी ना, दाल चावल। दाल चावल? सबेरे छौका लाग है, पूछू है? का छौका लाग, हाँ? हाँ, नहीं, नहीं चलते बात वहाँ घर में सुनत नहीं, बहिर रही हो। सही में ना, तू एकदम से एकदम का कही, जौन बुढ़वा है ना, एकदम नरक मचाई देता घर में, कुछ खाई पी ना पावे से पतोहुअन। ला, सब्जी लेके आइए। ला, चापा। कहो। हाँ। तोहे हम काउ कहे रहे, सब्जी ले आवी ना? तो सब्जी लावे कह रहे, सब्जी लाई आई, जा खा। तो ई के कहे तोहे आलू और जौन है बैगन के बनी बनान सब्जी ले आवे बरे? तो का तू हमका बनाए रहू, जैसे हमार दिमाग काम के सोचे लेके आई है। देखा था, हाँ? अरे बाल ससुर, तोहका हम कहा थे, ओका का दिही हुआ? ससुर तू लाए होता, आलू लाए होता, भाटा लाए होता, नून मरचा लाए होता, तब खावा जाता। ई बना बना सब्जी लाई है तो। बाबू देखा, जौन हमका कही ने, हमका जब पैसा दीने ने, हाँ। हमका ई नाहीं कहिन तू आलू, बैगन, टमाटर, पटर, गोभी ले आया। हमका ई कहिन ने कि जा सब्जी ले आया। तो हमार दिमाग काम किया, हम गए होटले पे, होटले पर से कहे सब्जी दे दे, सब्जी वो दे, हम लेके चला आए। अरे ससुर, 100 रुपये कितना सब्जी मिला तो है? तो? का बा, केस चला दे छोटकऊ तू? सब्जी लेके आई, सब्जी खाए ले। के सब्जी? या, इन्हन मंगा रहे हैं। का पगलू, ये बात बतावा कि इतने सब्जी में के के होए? तू खाए ले बस, केहू खाए चाहे ना, हमसे मतलब ना केहू से। सब ससुर ऐसे रखिए मुँह तहार, हाँ। हाँ? कोढ़ी ते हमरे घर से निकल जे बस। हम हमरे आँखी के सामने से हटिए त बस, हम ई जानी थी। हटिए। पिछली बार निकाले रहा घरे से ना, हम चला गए रहे, लेकिन तू हमका फिर ले आए के आया। अब की बार जाते ना, अब की बार लौट के आओ ना। हम आए ना, नहीं जाबे तोहका। बिल्कुल। ये जान ला, हाँ। बिल्कुल, सोच ले। हाँ, चलो, तै भाग जे घरे से। लौट के ना आओ। भाग जे मूर्ख, तोहार हमें ही काम में जाए बाटे ससुर। ये देखा, जब देखा तब कच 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 बाप पहले बात सुना, बात सुन ला, इकलौता लड़की अगर चला जाब ना, बुढ़ाई बेला ना खटिए जौन है ना, वहीं हगबा, ठीक बा? हगब ना, हम बेच देबे घर दुआर, हमें पैसे मिल जाए, हम चले जाबे ना स्वर्ग में। चला, नहीं बुढ़ऊ, ऐसे जिन कर, घर दुआर बेच देब, हम सब कहाँ जाब? अरे देखा था ससुर बैलाऊ के इनका। अरे बाबू, तू शांत रहता, काहे के चिल्लात है? हम कहा थे सब्जी, हम का भावे गन्हात का? अरे ससुर, के जने खइहैं एका रे, हाँ? चार पाँच जने बाटेन सब, के के खाए एका? एका बताओ ताई। अच्छा, तू हिन खाए ले, तू भूखा रहा ना, खाए ले। एक मिनट, तोहरे पास दिमाग नाम के चीज नाई ना, हाँ? तोहे भेजे बाजारे सब्जी लियावे बरे, तू गया ई कुल उल्टा सीधा उठाइ लिया, हाँ? अरे, तो सब्जी न होयू। पगलेटो, तोरे सब्जी में के का हो आई, तोहे चपाई कि इनका कि हम? ओ मुन्ना, पानी डाले, सब्जी बढ़ जाए, सब खियाई दे। अरे, महा पगलेट आई, कौने कोखिम, कौने माई कोखिम तू धसा रहा निकल आया। बाबू हमार पागल, और हम पागल। हे, हे, पतोहू लाठी लावा। ते भाग जे घर से, हमरे कहा तही है। भाग जे, घर छोड़ जे ससुर। हम भाग ना बाबू, जब तक तू हमका मारबा ना। माँ। ससुर। तू बहिनी जानत हो, जब बाप पूत दुनो जने लड़त रहत हैं, तो का करे के मंगा? का कही, आपस में कटा मारा जात हिन, दुनो जुद्ध कइ लेत हिन, तो का करी, ओमे हमार कौन गलती बा? पतोहू जानता हो, ओका मार खेद दे बाटे है, तू सब जा, अंदर जा, जा, हम जाते सब्जी लावत है, ठीक बाटे? दुनो जने नालायक हा, बापो नालायक, बेटो नालायक, चला हो, अपन अपन काम करा जाई। तू सब जा, मुँह सही देखा। हाथ गाऊ है, नालायक है ही है, तो ओका से भूखे ही मार जाब हम। जाई सब्जी उब्जी ले आई, कुछ बनाई। ए चाचा। का भैया? हमका काम दे देता। अरे भाई, हम काम वाम ना दे पाओ तोका, ठीक है? चाचा, हमरे घरे वाले हमका मार के निकाल देहन, जानता, 2 दिन से कुछ खाए नहीं, बड़ी भूख लाग बा। भैया, हम मजदूर है, यही जानता है, मालिक देही तो काम ठीक है। मालिक कहाँ बाटे न? अरे, होइहीं अपने घरे वो। भैया, अगर कहबा, जानते हैं, पूरा ईंटवा तोहार एक टाइम ढो दे, जानता है, 1 घंटा के अंदर। हम कुछ खाए ना आए, कुछ खियाए देता, जानते हैं, बस। चला, ठीक है, लेकिन जानता है, हाँ। ई पूरा तना ढोवे के पड़े। हाँ। तो वो 10 रुपये देब। हम 10 टने लेब, जानता, 10 रुपये में का मिले? 10 रुपये में अघाबे नहीं करब, हमार पेटे नहीं भरे। तब कितना लेब बतावा? हम बताई बात, सफा तोहार एक ईंटा ना छोड़ब, 1 घंटा के अंदर सारा ईंटा, जानते हैं, हाँ, हाँ। उठा के ले जाके भट्ठा में डाल देब, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक है। क्लियर? हाँ। लेकिन हम लेब 5 रुपये। सरवा पागल हो गला है क्या है सरवा? 5 रुपये बताओ तुम तो। भैया, का भुनभुनाता है? कुछ ना, कुछ समझत रहे हुए हम। हाँ, तो ठीक बा? हाँ, ठीक है, चलो ढो जल्दी जल्दी, आवा। हटा, हटा, हटा। लादा तू, लादा तू, लादा। हाँ, लादा, हटा। लादा तू। जल्दी लादा। चला लेके। बिटिया, हे बिटिया, हियाँ बताओ। का हुआ है, चोकरत हा बाबू? कहा दे जा, देख तोर भाई ना खेदे बाटे, हियों के बाटे, जा ओको बुलाए आओ तो। तो काहे खेदा? तब ना याद आई बुलावे पड़े। अरे मूड़ी बनाई है ससुर भाई, उल्टा सीधा कह ले, बड़ी बदनामी हो जाए गाँव में। होई दे ना, तो का करे खेदा, ओका ना तब पता चला है खेदत के। अरे चली जा, कबो धंजिन कर हमसे कहा ही है, जा बुलाए आओ, नहीं तो चला जाए भाई कहता हूँ, जा जल्दी। अरे हे भैया। का रे? चलो तोके बाबू बोलान, घरे चला। बाबू मामे निपोरी के लगे हम ना जाब, ठीक बा? जा कह दे, तोहार बेटवा तोरे लिए मर गए, ठीक बा? हम ना आउब, बस जा। अबे हम तो देखते ही तू जियत है। हम जियत है, लेकिन बाबू के लिए मराई, ठीक बा? बाबू हमका घर से निकाल देहेन कि हमरे घरे लौट जिन आए। अरे चल बा, भौजी अकेला ही अहिन। अरे भौजी के मारा गोली, भौजी मर जाए, ओफर पे रहे, हमसे कोई मतलब ना बे, हमसे घरे दुआरे से, बने से, कौनो जंगल से मतलब ना बे। चलता ना घरे? हम ना जाब, बस भाग ऐसे, जा। जिन जा, बाबू के भेजत ही। बाबू निपोरी के भेजा, जा। के है भैया? अरे हमार भाई ना, ससुर बोला जिन बड़ी बात, ठीक बा? अपन काम करा, तोहार हमका 5 रुपया लेने चाहिए, ठीक बा? हम जाते घरे, हमरे बाबू बोला ना, खाना खियइहें बाबू हमरे। जाता तब? हाँ। अरे भाई ढोवाल ना। ना ढोवाओ, बाबू हमरे बोला लेन, ठीक बा? हम जाते घरे। चला ठीक है, जा। हाँ, अपने घरे खूब खाना खाब। जा खा। करे का भा मिले? हाँ, मिलेन, हुईं भट्ठो बाटेन, ईंटे ढोवत हन, घरे नहीं, ठीक है, उनका मार के खेदे हा, वही कमाई ही खाई ही। अरे ससुरो के पगलन बाटे, भट्ठा प ईंटा ढोवत बाटे है उ। तो का करे खेदा है? अरे ससुरो हमार नकिये बोल दे, बदनामी करावे के बाटे ने, भट्ठा प ईंटा ढोवत है ने। तोहार नकियो ऐसे नकलोला चुई बे। ज्यादा बोल जिन कहत ही तैं। हाँ तो बोला का भा? का बाबू? अरे ससुर एकदम बहिक बाटे, भट्ठा प ईंटा ढोवत हा तू। 2 दिन से खाए ना बाटी, हमरे जानते बोल ना निकलत, ठीक बा? तोरे लाज शरम बा, जवान लड़के के बहरे खदेर जात है। बहरे है, उसे तार सहुरो ही बाटे है, बहरे खदेर रह जाए। आपन बेटवा अपने हो, ठीक बा? चाहे हम लाख गलती, चाहे हजार गलती, चाहे जितना गलती करी, तू चुपचाप ओका सहा, ठीक बा? हमका बहरे ना खदेरा। चला ठीक बाटे ससुर, जा अच्छा खाना खाइ ले, हम खाना खाइ ले बाटी है। बाबू सब्जी लाए बजरिए से? हाँ लाए, बानी के बाटे हम खाइ ले ही, तहूँ जा खाइ ले चुप मार के। बाबू खा ले है? हाँ जा खाइ के आऊ, पेड़ के तरफ हम चलते, ठीक बाटे है। ठीक बाबू, 2 दिन कुछ खाए ना जानता, पेटवा में हमरे ना कीड़ा डोलत है, कीड़े। अरे ससुर चूहा डोलत, कीड़े नाई। अच्छा ठीक। काटस नाई भाई कीड़वा? ठीक, हम खाए के आवत है यार। हाँ, आवे, हम भैंसी के लगे बाटी पेड़ के तरे। ठीक बाबू। हाँ, आवे। हे भगवान, जवन गर्मी ससुर पड़त बाटे है, पसीना पसीना होइक बाटे है। कपड़ा निकाल के कुछ हवा ले ले। अरे राम, आहा, सकेत होई कपड़वा ससुरवा एकदम। अरे राम, आहा, आनंद आवत है भाई के। आम साम ससुर कुल झर की बाटे हमार। का बाबू बतावा, का काम है? खाए भाई? हाँ बाबू, खाए ले, वहीं पेटे में ना अच्छा लागत बाबू। चल ठीक बाटे, जानता है? हाँ। बाल्टी भर ले, पानी लेके आओ। कहाँ लेके आई? अबे यहीं हमरे पीछे पीछे। चला ठीक है, रुको, पानी भर ले। हाँ, भर ले जल्दी। रुको, भर लेता ही। के रोटी खाए, बड़ा जल्दी आई गए है। बाबू, 12 रोटी खाए। अरे ससुर, शैतान तो हवाई की है। बाबू जानते हैं, 2 दिन से कुछ खाए ना रहे। हाँ। हाँ। ठीक बाबा, लेके पानी। चल बाबू। बाबू चला। बढ़िया, बढ़िया। रुक जा, रुक जा, पानी रुका। नहवाई दे, जानता है, नहवाओ। नहवा दे बाबू? हाँ, हाँ, नहवाओ। एकदम पक्का? हाँ, हाँ, नहवाओ। चला ठीक, नहवा देता ही। बाबू का भा? ससुर, तोका हम नहवाओ कहे हैं? तू हमका बोला के मारा थे, हम भाग गए जंगले में। ऐसा तो तोका कहे नहवावे कि तो हमें नहवावत है? तो इन कहे नहवाई दे। तोरे इतना बुद्धि ना काम करा ससुर, नहीं ते भैंसी के नहवावे कहे है। हाँ, तो ऐसे बोले हो तो भैंसी के नहवाओ, तू कहे नहवाई दे। अरे पगलेटवा ससुरवा, पतोहू कहाँ बाटू, जल्दी आवत जा। बैल बुद्धि ससुर उल्टा सीधा काम करत हा सबेरे से। बुढ़ऊ जब नाई तब चोकरा। का ई आन बाटे, मुँह ते हदगा का तुसे? का भो, कैसे चिल्लात हा? देखा तो इनका बैलाऊ के, ससुर के एक्कौ काम सीधा नाई करत हा, सबेरे से कुल काम उल्टा सीधा करत बाटे ने। देखा सबेरे कहे इनका सारी में बांधे के भैंस ना, भैंस ले जाए घरे में बांधे ने। सब्जी मंगावत हूँ तो बना बना सब्जी होटल से लावत है ने। अब भैंस नहवावे कहे ना तो हमें नहवावत है, देख ले इनका। हाँ तो तू पागल है यहाँ ना बुढ़ऊ, का करे जब जानता अगल पागल बा, तेके काम काहे खातिर सहे जात है तू? हमका बहुत मारे। भले अब भाई और मारब तोहका हम, और मारब। बाबू तो इन गया नहवाए दे, भैंस के नाम ले लिया कब दाएं। पतोहू जानता हूँ हम इनका रखब ना, हम इनका रखब ना, हम खेद देबे, तू सब का चाहे तो एका बताओ। बाबू ऐसे क्लियर बताए देव करे जौन काम करे के रहवा करे के ते। नाम धइक बताए देव करना, अब जैसे कहे नहवा के देव तो पड़िए नहवावा। हाँ। छोटा नहवावा, तू का पागल पागल वैसे का समझ पावा? अरे हम कहते जब पागल बिया बहुत पगले पैदा होए ना, बाबू खुदे पगलेट आए हैं। ससुर हम पगलेट आई रे, हाँ? अगर कहते तू एक बार सही सही कहो तो भैंस नहवाओ तो हम भैंस ना नहवाई थे। हम कहते पतोहू तुम फैसला तोहरे हाथे में। इनका रखे चाहता हूँ निकाल दे, बताई दे। नहीं बाबू, हम इनके बिना ना रह पाऊँ, इनका घरे में रख ला। हम न रह पाउब रानी तोरे बिना। अरे तू एकरे पगलेटो साथे कैसे रहा तू, हम ना समझ पावत का करी, अब बियाह होइ गया, साथ फेरा होइ गया, तो का करी? भाग जाई घर छोड़ के। अरे कैसे ससुर रहत है घर में, हम नहीं समझ पावत है ये। जवन बाबू सात फेरा है ना, बहुत मजबूत होता है। अगर हमका पता होता ना सात फेरा मजबूत होता ना, तो हमने 14 फेरा ले लेते और मजबूत हो जाते। अरे बैल बुद्धि। बस करा। एका गजब ज्ञान बाटई, सात फेरा मजबूत होतई। तो जैसे सात फेरा हम ले, तो गट्ठी जो है ना छूट सकत है, लेकिन अगर 14 ले लेना, तगड़ा कस के बांध देब। अरे पगले, जब एका तोहरे याद बाटे, जौन बाबू बतावत हैं, ओका कइ लेवा करा ना समझ के। तो बाबू का कहे ना, तो हो नहीं कोर से बोलू, बाबू कोर से। तो काहे ना बोली? बाबू कहे ना कि नहवाई दे। एक काम करा, सबसे बढ़िया, इनका ना खटिया में हाथ गोड़ बांध के उहीं रखी दा, एक दरे रहा, उहीं खियावा पियावा बस, नाहीं तो गाँव में जइही ओरहन लइके ही घरों को सारा काम सत्यानाश कइ देही। तो जा तू ही बेडे बान्हा, ठीक बात है, लिया जा इनका। हम पागल कुकुर है, हमका बान्हबा? अरे ससुर उल्टा पुल्टा काम करता है, बान्ही जाबा तू, जा। अरे अबे पगलाई देखावत है, बेडे बांध देबा ना, उहीं दरिये हगी मुती ही। तू धोबू? बाटू ना धोऊ। हम का करे धोई? तोहार भतार है, तू धोबा ना। हाँ, तो हम हगा मूत नाहीं धोवे जाते ही। हाँ, तब बान्हबा जिन करा। ए, जा तई, जा अंदर, आँखी के सामने से हट के कहा था तई। खिड़ी हट जा, ससुर, लगवाई देब ना, हट जा, चला। कपार फोड़ दे तहार हम। जा पतोहू अंदर जा। जात ही, वैसे तू पगलेट पेटवा ही पैदा कइ दीने हा।